कहत है ना, पकड़ के मार दी, मदद करबा? हम जाते खाना बनावे। हाँ? पकड़ के हम मार कहत है। अरे मार, अरे मार, अरे मार। रुक, रुक, रुक। सबकर धान कट गयल, बतावा। इतना बारिश होत हो, लेकिन अपने घरे वालन के ख्याल ना हो। कुल कंगन चूड़ी कुल खराब हो गया, अब बदलवाई। अच्छा, खेते में कुल धान भीग गयल, ओमन से आखा फेंक दे, तू यहाँ बैठ के चूड़ी कंगन देखा। कैसे कचकचाता है, आवत है का भाई? देखा, अच्छा, ई कंगनवा कलरवा ना उड़ गया ना? या तू कंगनवा कलर देखत हऊ, धनवा कलर ना देखत हऊ कि भगवान का फाने हन, चल के खेते में का निपटाई ली काम। खाली बैठ के कंगन का देखा, अपन कलर देखा, खाऊ एसो। कुछ लगल का? हाँ, भूखा रहबू ना, तब सब देखी, तब पूछू, कुछ लगल है? देखा, कत्तो सवाल करना, पकड़, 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 हमरा दिमाग चाटल मत कर, दही मत बनाल कर दिमाग का हमरा। कन्हैया बो के देखत हऊ? का कह खेते भरे का धान उठा के, बस तोके तो इहे कुल चाहला न्यूज, केकर बहिन भागत हन, केकर मेहरारू भागत हन, बस। तो तू ऐसे कहला, कन्हैया बो के देखत है तो हमारे भाग गए। हाँ, कन्हैया बो अकेला जौन कि पूरे खेते का धान पानी में से निकाल निकाल के झूरे रख देइन, लेकिन अपने घरे वालन के ढंग ना हो, सहूर ना हो, खाली आपन देखत हइन। देखा। का मुँहे में लगल बा, कौन कलर छोड़त बा, बस। हमार बात सुना। हाँ। उनकर मेहरारू बात मत कर करा, ना? हाँ। उनकर मेहरारू ऐसा ना, कहीं हम बीमार हैं, हाँ। लेकिन काम कहीं कुल खाली हो जाई, ना? और ओके देख के सब जराला, हम ही ना है, सब जराला, ऐसा नु हो। हमें तो लगल सबसे जरतुही तू है, जे मेहरारू काम करत है ओके देख के काथी जरत है, और तोके तो पूरा गांव देख के जरी। कितना बजे का गाँव वाला हम खियावत हन का? क्यों घरे में खाना जाए? गुडुआ कहाँ पहले? हाँ, गुडुआ धर का कराला? कुछ, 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 बोला, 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 चल के, चला कुल मिला खेते में पहले। हमारे कंगने कलर छूट गया, हम कहत रहे ना, एक झापड़ मारब ना तो चेहरो कलर छूट जाई। कंगने का खियाल हउए, और खेते में जौन हो कि पूरा धान खराब होता, वो खियाल ना हो। हाई वाला कलर छूट, ज्यादा महंग ना बतइले है, 800 का दे कहत है। 8 रुपया तो सो देबा ना करब तो हाँ, 800 तो बड़ी दूर का बात है। हाँ, तो धनवा कटवा ले हमसे। धनवा तो कट गया, पानी में डूबा था, निकाल के ओके जौन हो कि हाँ, तो निकाल दे, अघाऊ जब हम जराई जाम दी, फिर से, फिर रोपा, फिर काटा परसाद। हमरे ना पाई रुखा। और कुल मिला घरवा का हन के देखा बतावत है, उ बैठ कर तू ना, गोल, गोल, खुस, खुस, खुस। या, या, ला, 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 उहा करत है बैठ के वो। गुडुआ, बोलतो ना चोरे मतिन। हाँ, तो बोली कहाँ से? हाँ। सिनिया हमार चोरा फुकौना आऊ। बैठल हो सियन फोर के कत्ता। सची जा त काम करे को, एक नंबर का निठल्ला फुकौना आऊ। हाँ, तो तोरा परछाई पड़ल हो ना वहू के। तू जब से घर में आई है, कदम रखी, तब से ई कुल नौटंकी शुरू हमरे घर में। नहीं, घरे का सब प्राणी काम करत रहे। हाँ, सब प्राणी निकरा रहा, हमारे सब प्राणी हगनहा होई गल, सब प्राणी गन्हाए गल, सड़ गल, बसाई गल। हमरे बस उतर। भगवान मुँह देहे हन, खाली चिल्लो। मुँह तो हमें भगवान खूब निक के देहले हैं। हाँ, निक के। ए गुड्डू पद्दान, फुकौनू। नहीं ऐसा लहवा, नहीं कोढ़िया। का करी, ये तो सिखाए बाऊ, कुल मिला के बिगाड़ देहू जहिया से आऊ घर तू में। देखा हम बोले। हाँ, बोल। ए गुड्डू। का भल? आई। का बजी? ये आके चिल्ला के ना, धान छाना के, धान छाना के। उतने पानी में किया जाई? देख कोई में केचुआ मेचुआ टहरत हन। तू जइबा? अरे तो धान पानी में का कर बोइला तब? जान तू के हाल में दिक्कत पहले होई। देख के पागल के समझावत रहे, अब दूसर को आ गल। का भल भैया? कुछ नहीं। चलबे धनवा छान के जौन के रखबे झूरे, कि वही तो पानी में का करे भेला है? भगवान बरसल हन, खियाल ना है। अरे गुड्डू, अच्छा, वो चूरा बहुत बढ़िया कुटाई ना? अच्छा, भगवान बरसल। हाँ, तो साल भर चूरा कुटवा दो खेतवा में भैया। हाँ। खेतवा में सब बेच दिया। ठीक हो, साल भर चूरवा खाया, तब भात न चाहिए तो सबकी। हाँ, तो रेणु भात मांगेला। रेणु भात ना मांगा? तो हम केहू कहत है कि नहीं तू घरे बैठा, सब जने चलबा खेतवा में कि ना चलबा? हम न जा। हमहू न जाब। चूरा कुटाए के खेतन से बेच दा। हाँ, जौन पैसा मिली ओके खरीद के खा ले। हाँ, तब का। नहीं, अच्छा दिमाग हो, बढ़िया हो। तो सबके तो टाइल्स में रहे भेज दे के। ए गुड्डू, का होता भैया? अरे हमें का पता का होता भैया, कथोन, अरे यार, हमार कुल धनवा ना खेते में कदम छाना के, हमके पागल के छनबा, वो चूरा कुटा दा। थोड़ा सा मुँह पठवा दे, पठवा दे। अच्छा, तो ने वो साल भर खाया, भात तक खाए के ना हो। साल भर भात ठीक है, जौन तोहार सबका आचरण है, जौन सब तोहार सबका चाल चलन है ना, बच्ची लोगन भूखो मर जइबे घरे तू सब। हाँ, हाँ, मने भूखो मर, तू खाए के मर जाए। अरे, ऐसा ही है बाबा खाना, इनके बात में मत ध्यान दो। हाँ, हमहू ना ध्यान दे। हम चलते हम चलत ही खेत, ए, हाँ, तू खेल। बंद करता, चल खेते में मिला। हम चलत ही, मनई मती ना आवत, जने तू सब जाने, तोहार का मोबाइलिया पटक दे, फूट जाई। ठीक है? अ तोहार बहिनी? बैठा। रेनू बोला ला। वो तो कसाला। कसाला? हाँ। एक एक दिन तोहार गर्दनवा कस देत ना, त हमें बड़ा खुशी मिलत। ये हाँ। ना आगे हो जाए इनकरे, वही हो रही ना। तो भाई नहीं तो अगर वो गंधौरी इनके हुई तो फिर हमारा के मेहनत करे थे। भाई बहन एक कौड़ी होगा करें जान दे। अरे, भैंस का रस्सी कसब दे भैया कथुआ। भैंस का रस्सी ना रे। हाँ। कैसन बोला तो भौजी, एमे का जौन हई भैंसिया है, एकर बात करत हिला, जौन खा खाए के अड़िया भर भैंस भइल बा, एकर गर्दनवा धइ के कसक बा। का बोल भौजी? तार भैया कहतन धान छाने के, जब उ छनवैबू चूरा कुटाई। हमें का कहत रहो तू? भैया कहतन धान छाने के चूरा कुटावे तो हमका कहीं हो? भैया त नाई कहला ना, तोहरे मुँहे सुने। अरे सब जने चला, तो पर्सनली सब जने चला, बहिनी के मत जाए तो। हम रहा घरे में खाना बनाए रहे, हाँ। आऊ काम करिए तो चला, खाना दे दे। तो सबके तो वो भारी पड़ल रहाला, खानो तो ना बना सकतू घर में। हाँ। सब पोई पोई देई तो तू सब खाबू। जा धान छनियो, हम मुर्गा भात रोटी बनाए रहे। हाँ, चला। हम तो कहती ना कि धनवा के चूरा कुटवा दी, दूधे में ना किया और चीनी ना खा दे। बड़ा मजा आया। भतवा चारा वो कहाँ से? बहुत मजा आया इनके। इनके माँ जी का। भैया के मत झूठा काम करावे के आपको मरवाई, मरवाई बना। कहा थी ना, पकड़ के मार दी, मदद करबा? हम जाती खाना बनावे। हाँ? पकड़ के हम मार कहा था। रुका, रुका, तू नहीं रुका। आवा जा खेते में। चूरा खइहैं। भात साल भर ना खाए सकत हन, चूरा साल भर खइहैं। आवा तो सबके बतावा ली।